का जनी का हमार बुढ़िया उड़ जात। जब देखा जब उनका। इनहीं खिया हाली होइहैं छोटको खिया। ए बहिनी, कहाँ हऊ हो दुलहिन? हाँ दीदी। हमरे बूढ़ा आ हैं? हाँ दीदी, आ हैं। ई का ना कब्बे से आ हैं। बहिनी, वा काव करत ही यहाँ आई के? इही कब्बे से आही बैठी हैं। हाँ? कब्बे से आही बैठी हैं। अरे वो खाए वाए ना आई है बहिनी। तब को चारी बार बुराई करिहैं हमार, देखत हो उनका ऐसे करे के चाही? अब कब्बे से आ हैं, कहा पूछन खाई वाई, अम्मा तो कहिन तो खाएन वाएन। झूठ बोलत ही। हाँ, ऐसे करत ही। हाँ। चला फिर उनका बताई कहाँ है। वहाँ वहीं बैठी हैं, जा चला। देखा। मिलो आवा। चला। कहो अम्मा। का? तार खाए नहीं मन कहा था? अब खाए तो है। अब कब तू खाए लो, हमें नहीं पता। हाँ, हमार खाना बहुत बा, हम तो खा लिया दुल्हनिया की। अब तो कहत ही, पूछन तो कहत ही खाए हैं। नहीं खाए, दीदी खाए ना। कहो दुल्हन, हियाँ आवा, तू झगड़ा लगावे लागू का? हाँ दीदी। ये तो कहत ही, ये तू दिहू खाए का? नाही देहन है खाए, खाई ना है। तो जब हमार पेटवा भरा रहा ना खाएन, देखो तो कैसे नर्राती हैं ये। जब दोबारा कहन तो हम कहन खाए ला बूढ़ी, अच्छा, खाए ये ला। भाई की ये तनका बताए के ना आवे के रहा। अब तो है ये, अच्छा, काहे ये बता का हो अम्मा? ना बता, नहीं बताओ, कि हमारा ये हुआ ऐसे कह के जाए, आई कि जात है हम। देखत अब हो? तोरे घर में केउ रहे तो बताओ, इनका परे जे रहे तो। हाँ, बतावे परे हुआ, कौनो दूध पियावे के रहा के रहा ले पी ले हम जात है। तू अपने मन का है गया हो और कुछ ना। ज्यादा हमसे लड़ियो ना, पा जाऊ दौरान ना, उन्हों हम बताऊ। तो इनका का करे, ये बैठे दे तू। काव करे दीदी, आके जबरदस्ती बैठ जात ही, लड़े लागत ही, भगाई तो भगबे ना करती हैं। बताओ, हिकनी होइ गई ये। कहन तो अपने खाना मारो द्वारा तो है ना, लड़े लागी। नहीं, हमें ना नीक लागत नहीं। और तोहार सहूर ना नीक लागत। देखत यह बहिनी, इनका हम कौन वो इनके साथे करत है ना हम। का कह दीन अम्मा दीदी? कहूँ वही लड़का का डांटत यहाँ, कहूँ वही लड़का गरियावत यहाँ, वो कहूँ नतिया का, कहूँ नतिनिया का, पनितनिया के, या हमें गुस्सा लागत, उठ के भाग आई थी। इनका कह दे हैं, चली जा। जा अम्मा, देखा तो गुस्सा आ गई दीदी हमरे ऊपर। का? जा, का चली कहे? जा। का, इनका हम डराई थी। अब तो का करियो, हमसे लड़ा ले, बैठाए हो, तोहरे न ऊपर टूट पड़ी है। अब तो हम ही से झगड़ा करे लगो, हम ही से झगड़ा करे झगड़ा ना कर, चला। जब दौरान जेठान एक हो जाई, हो एक हो, इनके दशा। चला।